देव उधार और मांगो ना भाई। दइ दियो लेकिन कोई से मांगो ना। हाँ, वाह रे जुग जमाना, बहुत खराब जुग जमाना आइ गा है भइया। हमार नाम काना लंबरदार है और आज बिना लइ लिहा लंबरदार जइहैं ना। हाँ, चाहे जौन होई, जाइत है आज बिना लइ लिहा। लंबरदार आज न जइहैं, चाहे जे कोई होई घरा। ए खिलावन, खिलावन। का हुआ दादा? तू हो बच्चा, तू देहो बच्चा। अरे देहो का बच्चा। कहत हो दादा? अरे बच्चा, ये कहित है कि तोहार ससुर जौन है, वह 500 रुपया उधार लाए रहा और दिहिन नाई है बच्चा अबहीं। और वह आए रहा बच्चा, तो तोहार ससुर है कहाँ? यहाँ अदरा के बूंद बांध है। अदरा के बूंद बांध है। और वह तोहार सास कहाँ गई है? गई है एक से दुई करे। एक से दुई करे। और बच्चा, वह तोहार पति देव कहाँ गए हैं? वह आपन दइ के बौराए गया है। आपन दइ के बौराए। वह अदरा के बूंद बांध है। और वह एक के दुई करे। ए बच्चा, कुछ समझा नहीं, का कहा थे हो? बच्चा, कुछ समझा नहीं, का कहा थे? कुछ बताइहो ना बच्चा, का कहा थे? वो अदरा के बूंद बांध है। दादा, एक बात के 200 रुपया लेबा। अरे बच्चा, तोहार तो बड़ी लंबी फीस ही बच्चा, एक बात के 200 रुपया। ए बच्चा, तो बताओ बच्चा, 200 ले लिहो। वह यहाँ खर काटे। खर काटे गए हैं, फसल लंबरदार आज मेहरबान चक्कर में। ए बच्चा, तो 200 तो तोहार होइगा। हाँ, 200 होइगा। 500 दिन चाहत रहे, कै रुपया बचा बच्चा? 300। 300। ए बच्चा, आज जो ले 300 दे जइहैं आए, और जाइत है बच्चा, तोहार तो बहुत लंबी फीस ही बच्चा। लेकिन जान ली तो ठीक रहा। ए बच्चा, वो का कहत रहे कि हमार सास गई है एक दो करे। एक बात होइगा, अब दूसरे बात का 200 रुपया और पड़ी। अरे बच्चा, तो ला लिहा 200, बताओ बच्चा। वह गई है अड़हरी धरे। अरे लंबरदार, जाओ आज मेहरबान चक्कर में। ए बच्चा, अब जान लेबे तब जाओ। बच्चा, वो का कहत रहे, सास का तो बतइबे किहो बच्चा। और अपने पति देव का का कहत रहे बच्चा, कि वह कहाँ गया है? अब 100 रुपया दादा बची है, 100 दे दो तब बताएं। ए बच्चा, उधार न कइ देहो। उधार न करवाएं। कइ दियो बच्चा उधार। नहीं। तो जाइत है, 100 पठवाए दिहो ना, तोहार बात सुनबे तोहार।